बहुत खतरनाक आदमी है। क्या करूँ मैं? तू भी भाग। रुकिए। कहाँ गए ने हम? अरे हाँ, हाँ, हाँ। अरे यहाँ तो भाग गए। बंदूक छोड़ा। हमार बंदूक छोड़ चला गवा कि पता नहीं कहाँ गया। यार, बहुत देखी, बहुत मस्त है यार, मारा मनइया के सीधा। हाँ, एक नंबर, मुर्गा उर्गा कुछ नहीं पकड़े। हाँ यार, हमरे साथ आया है ना, चल। चल, कहाँ आई बाटी? फिर कहते ना, हमरे साथ आया ना, चल। अरे यार, हमको खुदे नहीं पता है। मुझे तो का नहीं पता नहीं है, तुम जो गायब करे। हमरे साथ आया है ना, चल, चल। यार, कौनो मुँह में नहीं है, तो खाता ही नहीं बस। अरे यार, अभी तक कौनो लौंडा नहीं देखा। अरे यार, यहाँ हम आज फंस गए का यार? तुम तो लिया आए भाई। अबे, लौंडा के दाढ़ी जामी आया। अरे हाँ यार। पता नहीं बुढ़वा हो, चला आओ, चला। हाँ, बुढ़वा हो। इहो के? ये आजकल का लोग है, लोग। जवान के भी दाढ़ी आती है। ये कहा तो बुढ़वाई की आवाज। यार, तुम लोग तो हमको लग रहे हो जवान। ये बड़वा तो यार पक्का ही नहीं बात ये आजकल का लोग है, लोग, नया जमाना का लोग है। चल यार, सारे सब पागल हैं। अरे, कुछ सुना रहा है ना? हाँ, जैसे जश्न में बात। अरे वाह, लगता है बारात जा रहे हैं। हाँ, खाना मिल गई खाई। चलो, पहले नाच लेते हैं। हाँ, चला। अबे साले मरा बा। अबे मरा बा। अबे साले मरा बा। मरा बा ई सब। अबे मरा बा ई। अबे। ये मरा बा। दाढ़ी जाम है कि यार, रुका यार, ए। ई सब का कर? यार, हमार बाप मर गया, जश्न मनाई का करी यार? कहाँ बाबा? हाँ यार। बड़ा छोट की बात है यार, तब ओकर दाढ़ी कैसे आई? तो छोट कोल का आजकल का इतने इतने के शादी हो जाती है, ये बढ़ नहीं रहा था। भाई, कौन महीना चल रहा है? 50वाँ। 50वाँ में? 12 महीने ज्यादा नहीं सुने रहे। अरे यार, ये आजकल का वो है, वो क्या कहते हैं इसे? क्या कहते हैं? लोग। हाँ, लोग कहते हैं इसे। चला भाई, ये पगला जिया यार, तोका का निकाल फंसा दी। चला और हाँ, चला। अरे यार, आवा यार, कहाँ चला जाता है? ए, ताई बुढ़वा जनात है यार। हाँ यार। ए, डांटा था यार, चला यार। ए बे, इधर आ। का बाटा, जो जैसे कहा था। कहाँ घूम रहे हो? घूमत है। दुकान नाम से रास्ता भटक गए। अच्छा, कौन गाँव है? हाँ? कौन गाँव है? दाढ़ीपुर। दाढ़ीपुर ही? अब भाई, तू सब तो हुआ जश्न मनावत रहे हमारा रहने की। वो उसके पिता मर गए थे, जश्न मना रहे थे। अब उसको दफना के यहाँ पर दाढ़ी सुखवा रहे हैं। यू को दाढ़ी आ गई यहाँ। हाँ यार। अच्छा, सही बताओ यार, सब यार, कुछ तो छुपावत है। क्या? कुछ तो छुपावत है। अरे यार, ये दाढ़ी गदेले, गदेले दाढ़ी आ जाती है। अच्छा, रुको, रुको। जब पैदा हमारे यहाँ तब दाढ़ी आ जाती है। रुको, पहले सुनो, हमारे यहाँ उल्टा लुक लगा है। जवान के दाढ़ी आती है और बुढ़ान के यार, सब कुछ तो छुपावत है, बताइ दे यार। हाँ यार, बता रहे हैं। हम सब कुछ साल पहले छोटे छोटे थे, हमारे पुरखा बताते थे कि ऊपर से दाढ़ी गिरी, जिससे जो भी उस दाढ़ी छूता था, सबके दाढ़ी जाम। वो दाढ़ी कहाँ है? हम लोग छू लिए थे, इसलिए हमारे यहाँ दाढ़ी जाम गई। वो दाढ़ी कहाँ है अभी तक? वो दाढ़ी अरे, वो दाढ़ी कहाँ गिरी ऊपर? अरे यार, दाढ़ी। हाँ, हाँ, दाढ़िया। अरे, यही तो चर्चे नहीं है दाढ़िया। यार, मेरे दोस्तों को नहीं बतावे, समझ लीजिए। हे भाई, भाई, देख यार, यार, दढ़ी उचरती नहीं है, देख, देख। अच्छा। अरे, ये तो हमरो जाम गया। अरे, अरे यार, ये कौन आया यार? अरे, यार, कुछ तो यार गड़बड़ है। चला, गदेला छुआ के देखी, चला। अरे, जल्दी चल। ए, आए, दे, दढ़िया छूता हमार। अगर ना जामी तो लतियउबो करा। अरे यार, हमरे जाम गए। अरे यार, ये देखा यार, ये जाम गए यार। वाह, देखा, अब का होई, चला बा। यही बात से हम लोग इतना दिन से परेशान ये बात यार, यार। हाँ। जौन दाढ़ी कहाँ के दढ़िया कही बनी? ये दाढ़ी यही है, यही। ये तो जाम गई है। हाँ यार, एक छोटे मार अगर एक बार अगर बार देना तो वो दाढ़ी सही हो जाए। जैसे लोहा लोहा काटे, वैसे दाढ़ी दाढ़ी काटे। एक काम करा, नकली दाढ़ी में क्या? हाँ। नकली दाढ़ी से एक हाथ चलाओ, जरूर कुछ होई। जा लेके आओ तू। बाय जा काला बा। हाँ। अरे यार, उचार के, उचार के यार। देखे सही होई ना, एकदम लड़का की जला। अरे यार। तारा सब उचारे के ना, एक जलावे पड़ी, रुक पता। 12। 12 गए। अरे, हमार गाड़िया गिर गया। चमत्कार हो गया यार। हाँ, देखे सही हो गया ना? हाँ। यार, हमको तो रास्ता बता दे। ठीक है, चला बताते हैं। चला, चला। भाई देखिए, हमारी वीडियो आपको पसंद आई है तो लाइक करिए, सब्सक्राइब करिए और कमेंट में जरूर लिखना। हम लोग देखो, हमारे पूरे ग्रुप के जुटे हैं इधर वीडियो बनाने। दाढ़ीपुर वाला वीडियो बनाए, आप देख लेंगे खुद। और लाइक करें, सब्सक्राइब जरूर करना, बहुत मेहनत लग रही है वीडियो बनाने में। और शेयर भी करना।